हम्मै छोड़ देउ, हम ग्राम रोजगार सेवक होई ना, भूखन मार डारब, एक जनी का बताइ देइत है। 1 रुपया से भेंट ना होए, जब एक पैसा आँखी में लगावे के ना पइबो तू सब, हम्मै छोड़ देउ। इतनी आसानी से तोहे कैसे छोड़ दिया? पिछले दसन साल से तू हमरे सबके कमाई बगुला यस चुनि चुनि खात हौ, ऐसे कैसे छोड़ दिया तोहे? पूरा आनंद आज ले लियो कि यही जाड़े गर्मी बरसात में मेहनत किहे से का फर्क पड़त है, जानो? बस बिरखा बहिनी, बतुआए ना बाझा, वही की तरह लतवा लतवा मारा करा एका हरमियवा कहिया। बहुत सताइस ई 5-6 साल में पिछले, एका कौनो करनी बाकी न लगाओ, जानो? मारा न चूको, नाहीं बे प्रधनवा आ जाए, छोड़ा ले एका, तब कुछ न कह पाइबो। अरे नाहीं दीदी बहिनी लोग, चुतरवा अपना मारो दादा, नाहीं कहूँ अड़बंगिया लाग गए तो अब्बे परान डंडियाइ जाई हमार। हमरे मेहरारू लड़िका है, परिवार वाला मनई होई, काहे नाहीं तोरे सब समझे के तैयार हो, ददई के ठिठिया उठिया कटी जाती है हमार। अरे तोरे सबके ऊपर दई कोप होइ गए नास भा, काहे ओकर परान ले लेबे ठंडिया में? छोड़ा ओका जल्दी। अरे छोड़ दे, हे लगा रे, नाहीं अब पता नाहीं का होइ जाए, छोड़ा तो दई। अरे हमार मौसिया कुल मार लातन मुकन पेड़ुइया राब के दे दादा, यही जड़वा में हम्मै दो चार बिगहा घेर राइन पिठिया उठिया कटि गा दादा, अब हम का करी? तोरे सबके ऊपर दई कोप सवार है, हाँ? बताओ, ओका शरीफ मनई के मार आन्हर कइ देवे जा रे मैया। हम एका मामिला थाने चौकी तक लइके जाब, करब मुकदमा। तोहे सबका हम सुख से यह ग्राम सभा में रहे नाहीं देब, एका बताइ देइत है। मने तू अपने रिश्तेदार का ग्राम सेवक बनाए का अपन अखिया फोड़ ले है, तोहरे नाहीं बिलगात प्रधान कि ये काव करत बाटे, हाँ? ई ग्राम सभा तोहरे बाप के जागीर होए कि रहे नाहीं देबो एमहन? तू ही अकेल जानत है थाना चौकी पुलिस कोर्ट कचहरी, हमरे सब जानी थे कैसे का हुआ थे। अब इनका दादागिरी चले नाहीं दीन जाए, एका बताइ देइत है। मौसिया तू कुछ करो, ये कुल अंदाज अंदाज बहुत मारी न, हमार अब्बे परान निकल जाई दादा। तब हियाँ बिना इनके सबके बिचवा में आलू छोले आयो रहा तू, हाँ? कह दाई समझान ससुर कि जवन कुछ किहो तवन संभाल के किहो, दाली में नमक भर खावा जात है, दलिया पिए में बाझ जाबो तब का होई? और मरते ना जाए, मर जाओ सार। अरे दादा, लोप होइगा, बड़ा भारी लोप होइगा। छबिलाल भैया, पहिले तो उठ के ठाड़ होइ जाओ, नंगा यही सड़किया परा हो, चोटिया जतना लाग है कुल देहिया में हल जाई। अब पूरा जड़वा तोहरे बयार पकड़ी नास भा, पहिले ठाड़ हो तू। तब कहो छबिलाल, तू कपड़वा उपड़वा उतारे ठंडिया में हियाँ खेतवा में का करत रहे? आखिर हमरे समझ में नाहीं आए, यानी के सबके फंदम तू आयो काहे जब यह मेर बात रही तब? कुछ पूछबे न करो चिरौंजी भैया, इनके सबका बलावे आ रहन मौसिया के हमरे गन्ना छोलवावे के रहा, हम कपड़ा लत्ता कुल पहिर के आ रहन दादा। यही सब देखते भिड़ गई, हम्मै कुल कपड़वा उतार के घेराई नहीं, यही 3-4 बीघा पिठिया उठिया एकदम कटि गए है, घाव होइ गए है, बहुत बुरा मारी नहीं, ये सब हम का बताई, कुछ समझ में नाहीं आवत हमरे। अरे चिमिरखा और मनफैला, काहे नहीं मार आन्हर कइ दिहे जड़वा महिया? या ग्राम रोजगार सेवक होए, गौवा भरे के नरेगा के मजूरी चढ़ावत है, सबका रुपया दियत है, काम बूत करावत है, या नहीं मार के तू सब बहुत गलत काम किए का जाने रहो। ई बात तो भाई बर्दाश्त के बहिरे है। चिरौंजी भैया, जब तू जानते हो नहीं तो बिना मतलब के बात ना करो, का बताई देत है। ग्राम सभा के सरकारी काम करे खातिर नरेगा के पैसा मिलत है, प्रधान के गुलामी करे खातिर नहीं मिलत। यह प्रधान 4 साल से हमरे सबसे उखुड़ी छोलवावत है, आपन खेत सिंचवावत है, जानवर चरवावत है, एका खातिर नरेगा के पैसा ये निकाल के देत है हमें सबका। और जय दाई पैसा निकाले जाओ, तय दाई ग्राम सेवक 500 रुपया हमें सबसे ले लेत है। इनके पूजा काहे चढ़ाई हमरे सब, और प्रधान के खेती बाड़ी काहे हमरे सब जोती करी? हाँ, बताओ हमें, एके खातिर सरकार थोड़ा रुपया दिए थे, गलत करी है तो बर्दाश्त नहीं करब, हमरे सबका जानकारी है। कहो प्रधान, तो मने नरेगा के नाव पर तू आपन निजी काम करावत हो गौवा भरे के मनइवन से? हाँ, ये कहाँ का अत्याचार तू किया हो? अब यह मेर करबो भैया, तो अबहीं ग्राम सेवक लपेटा गए हैं, तुहूँ का नाहीं छोड़िहैं गौवा के मनई, एका बताई देत है। काहे के देश के भला होई, जब प्रधान यह मेर कहे? कहो प्रधान, नरेगा के नाव पर बेचारेन से तू आपन निजी काम करावत हो, मजूरी करावत हो अपने खेते महिया, ओकरे बाद बना प्रधान घूमत हो। जब सही से नरेगा के काम होए तो बताओ, पूरे ग्राम सभा में कहूँ गंदगी नाव के चीज रहिन न जाए, पूरा गौवा जन्नत बन जाए, लेकिन तू नास बनाई के मारे एकदम लोग के हो हद भर। अरे तो हम प्रधान होई, जौने हिसाब से काम निकरत तौने हिसाब से करवाइत हौ, हम का लिप निकारत हो बिना मतलब के। या सच चिरौंजी लाल हमरे बीच में ना आयो, का बताई देत है, नहीं तो ठीक ना होई यक्का रिजल्ट। मने एक तो तू अपने रिश्तेदार का ग्राम सेवक बनाए दिहो, नरेगा के नाव पर आपन निजी मजूरी करइबो तू, और ओकरे बाद बोले पंगिराबो करबो। प्रधानों के ऊपर चाबुक लागत है, प्रधानों के ऊपर क्यों हुआ है? हमसे ना लपकियाओ ना, हमार ना हो चिरौंजी लाल, ठाढ़े लील लिया तो है सारी प्रधानी तोहार घुसर जाई पीछे से। ई कौन जबरदस्ती बोले हो प्रधान? मने तू प्रधान होई के पैदा भय रहो? हमरे सब वोट देना तब प्रधान भयो है। जीत के दिखाओ तू अबकी प्रधानी, हमहू तो देखी कैसे जीतत हो तू, हाँ? ग्राम सभा न चाहे जो तो तिरिन नाहीं उठा सकते हो तू सरकारी। उठा के देखाओ, बड़े मर्द हो तू, कराओ आपन निजी काम नरेगा के नाव पर, हमहू तो देखी कैसे तू करावत हो। और यन्हें अपने रिश्तेदार का बदल के गांव सभा के सम्मत से केहू तू बनाओ रोजगार सेवक, ई हमार फैसला होए। नाहीं तो हमें कहा था पेलई प्रसाद प्रजापति, ऊ पेलान पेलब ना कि घर खानदान में के सात पुश्त में प्रधान होए के नाव नाहीं ले, उछिन हो जाबो पूरा घरा तू। अरे रिसिहा न परो पेलई काका, तू बिना मतलब के लोड न लियो, जवन तू कहबो जस कहबो तैसे होई। अबहीं मौकाए वारदात पर ओकरे चोट लाग रहा, यही नाते हमरे थोड़ा पितकोप लाग गए, टेढ़ बेढ़ बोल दिया ना, अब नाहीं बोलब तुहैं, तू चिंता काहे किया, जाओ अपने घरे। ना, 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 यह भरम में ना भूलेउ कि तोहरे मीठी गोली दे हमरे सब मान जाब। अब हम सब निगरानी करब अपने ग्राम सभा में कि तू काव करत हो, कस करत हो। देखी तो अपने मन से तू काव कइ लेत हो यहाँ।